हमसे बोले नाहीं चाहत, गुस्सानी है का? लेकिन हम तो राजी होइ गए हन बियाहवा करावे करती। अब काहे गुस्सानी है हमार नाती, अब काहे गुस्सानी है बहिनी? लागत है देखे के परी है बहिन, सूता है, उठा नाहीं है लागत है। अहू आई, लागत है अहू आई। या बहिनी, लागत है हमार नतिया बहिन सूता, उठे जनते नाहीं है। यतना मगनी है सपना मा, सपना देखत होई शादी बियाह का, मन मा लड्डू फूटत होई हमरे नाती के। बेटा, वा कल्लू, चला उठ जाओ, उठ जाओ जल्दी से। या कल्लू, कल्लू, बोलते हो काहे नहीं कुछ? उठ जाओ जल्दी से, उठ जाओ। काहे अतना अबियर करती हो? वैसे भी तोहार माई या तोहार बड़की माई, ललका काकी, वनहु लोग कानी कहाँ ही लापता ही, पता नहीं सिवाने गई हैं कि अबहिन पड़ी हैं टंगरी फैलाए फैलाए दोनों तीनों नानी। कल्लू, या बहिनी, ई त सूता नाहीं बाटे। अरे, ई त बिस्तरा उस्तरा बटुअर दिहिस बटुअरी। कहाँ गए दादा, कहाँ गए कलुआ? बनवरिया के पापा, वो बनवरिया के बाऊ, कहाँ आया हो? अरे नास मीटू, नहीं त तोहरे संगरिया सूता बाटे का कलुआ? नाही रे बनवरिया के अम्मा, हमरे संगरिया नाही सूता है। ये बहिनी, कहाँ चला गए बाटे? आय, अब त बियहवा खरती हम राजी होइ गएन, बियहवा खरती। हमरे पतोही लड़िकन पर तनिका धियानी नाहीं दियती, बस खाना बनावत खात इनका लगन का जिंदगी खतम होइ जाई, खतम। हाँ बहिनी, दुनिया में सास होइहैं, जौन पतोह काम ना करे से नाराज होती हैं, लेकिन हम पहली सास होई, जौन पतोहन के काम करे के वजह से हमरे रिसी लागत है, गुस्सा होती है, हम नाराज होती है। अरे, इतनी कमवा में मगन ही रहती हमार पतोहिए, छाने भूजे में इतनी मगन रहती हैं कि लड़के के संगरी का हुआ था, मर्द के संगरी का हुआ थी, सास ससुर के संगरी का हुआ थे, नंद के संगरी का हुआ थी, कुछ ही थाह नैनन के लागी पावती है। जब गोड़े आवती है बारात, तबै लागती है समधी के, मतलब कि समधन के बहिनी, समधन के। पतरकी, वा पतरकी दुलहिनिया, दखिनाही, वा जुल्फाही, जुल्फाही रे, या मटकनू, कहाँ बाटी तोहरे तीन का तीनों जनी? जमीन खाई गा कि आसमान तोहरे तीनों जनी का? यतना रिस लागत है कि राम जइहा जियरा कहत है, लैली मुंगरी, आ तीनों जनी का ढोल बजाए ढारी ढोली, लेकिन बादी का गौवा वालेन का सोचे के परती है। आइ के हमरे मोहारा चढ़ी के, हमही के भाषण सब दिहे, ओ पतोहिया के मारत है, बुढ़िया बुढ़ाई गए है, पतोहिया के लोटा पानी नहीं दिहे बुढ़ापा मा। कही त बाटे, घुघटा हौ, जुल्फा हौ, पतरका हौ, मोटका हौ। अगर तोहरा ई लुआगी, कलुआ के ना ढूढ़ी त तोहरा लगन के हम ढूढ़ ढूढ़े मारब, बहुत ही मारी मारब, जानी जाया। का बाटे रे बात हे गंगाराम के बिटिया? का बात ही बाटे? आय? ले आई गए, आई गए सबेरे सबेरे हमरे बापे के नाम लिए, आय? मने बनवरिया के माई या रूपमती कहि के तू हमें नहीं बोलाइ सकती हो, कलुआ के दादी कहि के नहीं बोलाइ सकती हो। कौनो जरूरी है गंगाराम के बिटिया कहबा तबै हम सुनब, तबै हम बोलब? अइसन बात ही नाहीं है हो, कल्लू के दादी, बनवारी के अम्मा, जब तुहैं रूपमती कहौ, तब तू जल्दी बोलती हो ना, या जब गंगाराम के बिटिया कहा, तब बड़ा जोर तोहरे मिर्ची लागती है, मिर्ची। यही के नाते हम सोचित है कबो कबो, अब तुहैं हम गंगाराम के बिटिया कहि का बोलइबै। देखा बनवरिया के बाऊ, कायदे में रहबा त फायदे में रहबा। कहित त बाटे, हमारी नाव लइके बोलावा हमरा चली। बनवरिया के माई, चाहे कलुआ के दादी, चाहे मोटकी के बुढ़िया, चाहे जवन कहि के तू हमें बोलइबा, चली। लेकिन हमरे बापे के सबेरे सबेरे नाम जवन लइ लिया बाऊ न दोबारा, त जानी जाया। का जानी जाबा गंगाराम का बिटिया, तोहरे बापे के नावे मा हीरा मोती जड़ा बाटे का? आय? कि तोहरे बापे के नाव सबेरे सबेरे लइ लिहन, एक हीरा तूड़ लिहन तूड़। अब अरबपति बनि जाबे हम। तुम्हें हम तो बाद में देखिती है, हाँ। दिन भर हमरे बापे के लइका तू बघारती रहत है इज्जत, हमरे बापे के बखानती रहती है। बाद में देखब तुम्हें, बाद में। अबहिन तोहरे पतोह लोगन का लीती बाटे हाल चाल तनी भर खबर। काहे हो बूढ़ा, हमार पतोहिया लंदन चली गए बाटी का? अगर ई लंदन गइबो ना कि हाँ, तब लंदन आज भेज दिया भाई। तोहरे पतोहा के, बहुत पतोहा वाली करती रहत, पतोहा के ऊपर ही एतना गुमानी बाटे, पतोहा पाए बाटे, अगर रात बाटे, आज पतोहा की इज्जत बनाई, संघरी में तोहरा भी इज्जत बनी। हाँ, नहीं। अरे दादा हो दादा, अरे बाप रे, बहिनी लोग, भैया लोग, या बहिन हमार पतोहिया सूती हैं, सूती। अगर ई बुढ़िया देख ली, त सबेरे सबेरे वंधन का माई का छोड़ी, ना दादा का छोड़ी, ना दादा माई के लइका बखानी, गारी दी गारी। हे बुढ़िया, हे, हे गंगाराम का बिटिया, रुका हो, हे गंगाराम का बिटिया, पतोहिया गा बाटी खेते। अभी हम्मा उल्लू ना बना। बनावा, तुहे तो हम बाद में देखी थी बाटा, तोहरे पतोहिया के पहिले देखा पहिले। आगी लगाई जाए बहिनी, रोके के परी, रोके के हमरे बुढ़िया के, नाहीं ती हमरे पतोहिया गरियाए वरियाए दी सबेरे सबेरे, त हमरे पतोह के हान फिकर होई जाई। दुई कई दूना वाली पाल्टी, मुँह फुला फुला बैठा रही हैं। रुका बूढ़ा, रुका, आई थी हाय। आवा चाहे वहीं धसी जाओ, धसी। आज तोहरे पतोह लोगन का इज्जती बघारब, तोहार करिया जाए ऐठी। अब्बई रुका उत्ताओ। दिला तोहारी जैसा दही बैठी। कहाँ है और ये? ए हलवइया के बिटिया वे, हलवइया के बिटिया वे, कहाँ है यार जल्लदिनिया? आय, कुंभकर्णवे कहाँ बाटे? सुरपड़खवे, ये सुरपड़खा के नानी, आय, तोहरे लगन के पर बड़ बड़ के बाटे, कहाँ बाटी हो? चल बहरियन चल बुढ़िया, चल बताई थी बाटे कहाँ ही हमार पतोहिया, चल, ते हरियन कहाँ जाते बाटे? तू हम्मा उल्लू बनाई पइबा हम्मे? ए मुनीराम, तोहारी माई दादा हम्मा उल्लू नाहीं बनाई पाइन, तू कौने खेत का मुरई हुआ हो? आई तो बाटा हमारी हाथ छोड़ दिया, नाहीं तोहारी हाथ ही हम काट दिया भाई। हाँ, बहुत होइगा बाटा तोहार। हुआ त तुअर बाटे ढेर बुढ़िया, दुनिया का पचरा ते घर में ठाड़ किए रहती है, फंसाए हमरे पतोहियन के देती है। जितना घर में टिटिम्मा होती है, तुअरे कारण हुआ था रे चश्मा। हम चश्मा, हम चश्मा, चश्मा ना लगाएन तबा चश्मा, हम चश्मा ता तू चफना। हाँ, अबहिन ता तोहरे बापे तोहरे माई गरियाए नाहीं बाटेन, ता तोहारी भलाई यहीं बाटे, हमार हथवा छोड़ दियो, नाहीं ती जाना ती नाहीं बाटो गरियाए वरियाई दिया भाई, ये नाहीं ताओ। गरियाइबू त तोहर मार के हम बूबन फोड़ दिया भाई। हमरा माई दादा गरियावे इतना आसान ही है का? हाँ? हमारी हाथ छोड़ दिया, नाहीं ती हम गरियाई दिया भाई। हमरे मुँह में कौनो टिया पुआ नाहीं लागी है, रुई हुई नाहीं भरा बाटे कि हम गरिया नाहीं सकिती है। हम गरियाई जब गरियाए, हथवा पकड़े हम मुँह नाहीं। अरे दादा, दादा, अरे दादा, हमारे गोड़वा काट दिही सिहा गंगा रमा के बिटियावा। आहा। अरे बहिनी, हमरे बूढ़ा बुढ़ऊ के आवाज होई का? लागत है उनका दोनों जने के लड़ाई होती है, लड़ाई। हमरे बापे का नाम सही से लिहौ, गंगा राम। हाँ, अगर कैदे में रहबा, तब फायदे में रहबा। हमरे बापे के ना बिगड़बा, आ पतोहियन के सामने हमरे बापे के नाम लियाबा, ओन्हरन का मन बढ़ी जाई, ओन्हरो हम्मे ऐसा कई का गरियाई हैं। दोबारा अगर तोहरे मुँह से हमरे बापे के नाम सुनानी, त जानी जाया, जानी जान बचल कुल दाँत बाटा तोहरे मुँह में ना, तूरी देब तूरी, वह हथौड़ी लइका। अरे गोड़वा पैकी अब तो अपन गोड़वा हटाई ले रे, मारी का खून दिहे हमारे पाँचों नखुनवा। हाँ? ए जीजी, जीजी हो, उठा जल्दी से जीजी, हे दखिनाही, दखिनाही रे भूचाल आ गया बाटे घरा में। उठी दादा नहीं ते अब हमन का उल्थ पल्थ दी है। उठी हमारी सासू अम्मा। हाय देखा, देखा ई है कुमकड़नी कई नानी, कई नानी के। मने देखा एक ठो नानी हुआ, आ एक ठो नानी के नानी हुआ, एक ठो माई हुआ कुमकड़नी का। तीनों जनी कुमकड़न के जैसा सूतती हैं, खर्राटा मारती हैं बहिनी, खर्राटा। वो बेटवा कहाँ कहाँ गए, फिर से जाए फांसी वासी लगाए वगाई ली ना, तोहरे लोग ये घाई जाबू घाई, खास कई के ए जुल्फा, जुल्फा हो, दखिना के अपने जगावा उताओ। वनिका यक्का चिराग बाटा, यक्का आँखी के लुकुड़ी बाटा, तब नहीं तनिका परवाह बाटा। त सासू अम्मा जगाई थी बाटा, लेकिन दोनों जनी जैसा घोड़ा बेच बेच सूतती हैं, जागे के नहुए नहीं लेती हैं। आ तू जागी का कवन उजागिर कई दिया बाटियो, पृथ्विया पलट दिया बाटियो का? हैं? उठी का लड़िया उल्टे है यो? हेन्ना देखा नटुल्ला का हेन्ना, मटका का टंगरी उठाई का सूतती है, टंगरी उठाई का। तोहरे लोगे जागे न जानती है, लेकिन हमरे लगे जगावे का उपाय बाटे, उपाय। ले भतारी काटे। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, बड़की जीजी बदरा फाट के पनिया गिरा का लद्दा से, एतना कुल पानी गिरा बड़की जीजी ऊपर हमरे, हम त उड़ी गयानी। मजा आई गए, मजा आई गए। तोहरे लोग जैसे हमारी नींद खराबी करती रहियो, नीक ही माई तोहरे लोगन का बाल्टी भर पानी फेंक के जगाई के। हाँ नहीं तो। अरे दीदी रे, हमार त जरा गदगद होइगा, गदगद। हाँ नहीं तो। इनका लोगन का कारण कबो हमरे 10 बजे तक सूतन नाई। लेकिन आज इनका लोगन के नींद हराम हुआ देखी, हमारी मन त गदगद होइगा, गदगद। या बुढ़िया त नीक किहे नाई बाटे। देखत या पतोहियन का बुबुन उबुन फूटी जाई, त क्या जिम्मेदारी ली किया? अरे हमार बच्चा लोग, तोहरे लोग गिर गिर गई, दादा गिर गिर गई। कहे रहेन तोहरे लोगन से पहिलवे, उठी जा, उठी जा, तोहरे लोग उठियो नाई ना, लियो, अब भोगव सजा। जा। जाती है तनिक देरी मा, उतरे के नाव नाहीं लेत है एक्को आसमान पै की, तब तोरे लोग हमारी बात नजरअंदाज कियो। निगुनवरी कियो, निगुनवरी। निगुनवरी नाहीं हमार ललका जीजी, इगुनवरी। अरे अब यार थोड़ा बताए का करबू बहिनी, जब भीग गई भीग सबेरे सबेरे। अरे दखिनाही, ललकनी, अचानक हमरे ऊपर एतना कुल पानी कहाँ से गिरा? आय, कहूँ बरसत तौ नाई बाटै दादा। उठा लिया, उठा, जल्दी से उठा। चलो घर मा लइके चला खटिया वटिया। बरसत नाई बाटै, हमार माई बरसावती है। तोहरे लोगन कहीं ना नींद हराम की हमार माई। सासू अम्मा, का होई गे सासू अम्मा, का होई गे? अबहिन एक बाल्टी से नहा के होई गा बाटे, दूसरका बाल्टी कहो त फेंक दी ऊपर, हाँ? फिर से नहुआई दी तोहरे लोगन के, मेहनत ही ना करे के पड़ा, भतारी काटा लोगे, दहिजुर के पूत के नानी लोगे, दहिजुर के पूत का बिटिया लोगे, आया हमरे घर उजागिर करती हो, आया। ए सासू अम्मा, कुल बर्दाश्त करब, लेकिन बापे गारी दिया ना। हाँ, नहीं जानी जाई इज्जतिया बघारी दिया पाई। हाँ, बस हमरा इज्जतिया बघारी पइबू, बेटवा त समारी नहीं पइबू, बेटवा पता नहीं कहाँ लपता बाटे, लपता। सुबेरे सुबेरे देखेन खटिया फैया नहीं बाटे। का बात करत है सासू अम्मा, बिन कलिया हमरे मना वना के लइके आ बाटे नुआ का? इतना जल्दी फिर कहाँ चला गए? अब हमें का पता कहाँ चला गए? हाँ? तोरे लोगन के जब कौनो चिंता फिकिर नहीं बाटे, त हमरा बड़का चिंता बाटे। हाँ। ठेंगा नहीं हेरे जाबे, जेकर पूत हुए, जेकर औलाद हुए, जेकर बेटवा हुए, उ जाए हियराए। बुढ़िया टुढ़िया त तोर नाती पुअता नाई हुए रे। का कह्या? का कह्या निकम्मा हूँ कहूँ के? का कह्या? हमार नाती हुए? तोहार नाती नाई हुए का हमरे माथा पे लिखा है कि कलुआ हमार नाती हुए? तोहरा लोगन के खुद ही नाई फिकिर बाटे लड़कवा का है, त हम्मे का सुनावत है सब जने? आगी लागे, यहाँ घरी का आगी लागे, हम चली जाबी घर दुआर छोड़ छाड़ के। हाँ, चली जाब। जा चाहे लड़का ढूंढा चाहे ना ढूंढा, हम यहाँ आज घर छोड़ के चली जाब। तोहरे लोगन के घर ही ना घारी होइगा बाटे। पहले कितना सुखी हमार परिवार रहा, लेकिन अब सुखी देखे के नहीं नसीब होती बाटे। जाइत बाटे चली जाब वृद्धा आश्रम, वहीं जाए के रहबे। अरे लेकिन या बहिनी हम जिंदा बाटेन, जिंदा। तोहरे जिंदा रहे न रहे कौनो हमार फायदा नहीं होती बाटे। हम तबो चली जाबे। घर भर मिलके हमें परेशान कर डारे बाटे। चल दखिनाही, चल देखा जाए कहाँ गा कलुआ। अरे कलुआ के बाद में देखा, पहले हमें उठावा, उठावा, हमारी करिया आज तक टूटी गई दादा, टूटी गई। हमारा बड़की भौजी करिया टूट गया, माथा फूटी गया। और तो और सास का पतुआ का रिश्ता टूटी गए।